हम हियाँ से जात ही, पानी बहाए के न चाहिए खेते में बस। चला, उ तो देखा जाए बाद में, जब सींच उठे तो हम आए तो। मोर संगे पैम्पिया उसके हम बेच लेबे इनके। उसके तू। सही कहत है यार, हम तो कहते बेच ले यार, बढ़िया आप तोहार काम बन गई। ना खाना के खबर, ना दाना, ना पानी, मोबाइल में खोजिला। अरे वाले मेरे, एकदम हम इनका अढ़ाई देंगे बस। अब एक सब हम जाई सींची। जा सींचे के पड़बे करे भाई। चलाए द भैया। कहो, ए, रुका। का भा? ई पाइप तू बिछाए है? हाँ। मशीन अबे जिन चलाए हो। काहे का? एकदम बगलन बिछाए दिन, बताओ, पाइप फाट हो तो हमारा खेत एकदम और कच्चा कर डउबे। कैसे ऐसे कच्चा हो? ये नीक ये पंपिया यार। ए, काहे ना चले मशीन हो? ओकी ना बिछवा सकते हैं? अरे यार, मशीन हमार या चक्रोड़ सरकार के या, चाहे जौनी के बिछवाई। अरे, पंपी में बताओ, फाट हो तो हमार खेतवा ना कच्चा हो, हम कहत ही। तो अबे कवन तू बोवे जाता है? अरे यार, जब कच्चे के दिन घटा बढ़ी ना पाके, हमका गेहूं बोवे की है। अरे यार, लायक हुआ तब तब बार दे, बराबर पाक ये। और का? का और का? तनी ओकी बिछाई ले ओकरा पाइप। ऐसे जाए पंप, समझे कि नहीं? कैसे ऐसे जाए? अगर फाट हो ठिकाबो न करे का, हम और फाड़ी डाउब। तू फाड़ी डाउब। चाहे खेत हमका दोबारा भरे के होए। हाँ, तो भर दे ना। भर दे यार, हमेशा उल्टा सीधा काम के, ऐसे एक दाएं और कच्चा कइ दे रहा है। कब कच्चा के रहे तो है, हर दाएं पंप नहीं लाग बिछाई, समझे? इतना पैसा था भाई तोरे, हर दाएं नहीं बिछाउए। आए था ये। का यार फालतू झूठ बोलता है? इतना पैसा होते यार तो तू जो नाटे मशीन न गड़वा ले होता अपने खेते में। यार तोहका बीच में बोलब जरूरी है? ले ना बोलब, हमका का, बतला ले आप। सिंचाई दे नहीं पाते, नई पाइप बिछाए लेंगे हर दाएं। यार लेकिन फाट ना यार पंप, समझे कि नहीं? फाट होत का करबे तू? कुछ नहीं बनौबे। अरे यार फाट होत लाग फेविक्विक चपकाए लेंगे और का करिए? खेते में पानी ना बहे के चाही बस। जाए। सड़की बिछाए ही जाए। लाइक ब्लेड और पंपिया चीर दे वैसे हम। दांत ज्यादा फड़बे, मैं दो तीन पड़ाका पड़े। सही कहता है, वो रोकी बिछावा चला। ये हम कौनो जोक मारत ही बे, हंसत हैं। ज्यादा ना अल्ला, समझे कि नहीं? का ना अल्ला, यहाँ सही से है, हाँ, बता देत ही। हम अपने पापा को बुला लेब। बुला ले। हाँ, कह दे पंप ना बिछा देता, रोडी कहीं। जा बुलाए, ओका डराइत का उनका? आवा चला तो वहीं बताऊ तो का। का बताऊ बे? आया। कहाँ लिया जाता हो? खाना वाना बनवाया है का? तू यार जिन बोला, कह दा का तही ना। चला पहले हम तार पाइप चेक करब। आवा चला चेक कर ले यार। चला देख ले यार, कतहूँ फाट मिल जाए तो बताया। कहो बसो ठेल दी ना हमारे होमू। हाँ, हम नाई ठेले, एक गारंटी ना लेब हम, समझे कि ना? गारंटी बताओ, अटकावत रही हुई। का अटकाए? रास्ता है हमारे पाइप पे बिछा। कहो रुका, ई का बाटे ई? ई तो ऐसन बाना है, सो बिना। सो बिना ना, हम कल पंचर आई मेरे भरे जा तू ये सब। नाही यार, ई सब सही है। यार खेत कच्चा हुई, माना करे होमू ना बिछाए सके तनी यार। अरे यार, ऐसन जाए समझे कि नहीं, कच्चा न होई तो है। पानी नदी का यार इनका। पानी ना देवे करा यार। कैसे ना देबे? पैसा दे समझे? कवन पैसा? अबे 5000 सिंचाई अटकाए है, पैसा देत है उल्टा दाए। खेतवे लिखाए लेबे। अब वहीं लिखाए लेंगे ऐसे न। मतलब पाइप बिछाए रहने देता, बांसे ठेल दी ना, हमारा होमू खेते में दब गया है। हम नहीं ठेले बांस, समझे? लीलगा उलगा ठेले होंगे सब। पानी बहाए के ना चाहिए, मैं इतना जानी बस, और आगे इतना ही ना। ना बाब। पानी फिर हमरे खेते में बहाए के ना चाहिए, बताए देते ही। अरे यार, ओकर गारंटी हम ना लेब, समझे कि ना? बार बार उहे ना कहा। तब के लिए मशीन वाले लेइहैं? हाँ, लेइहैं, ले। अरे यार, दिक्कत ना है यार, मिनट बढ़ता है। बिना चलाए तो है, मिनट कहाँ से बढ़े लगी, बतावा? हाँ, चलाओ तब जोड़ब यार। हाँ, तो चलाए तब जोड़े, समझा? पानी वैसन केहू रोक ना पाए। अरे यार, हम रोक लेत भैया। कैसे रोक लेबे? अरे यार, पानी जब बढ़े लागे यार, तो रोक ले, कैसे ना रुके यार। हम हियाँ से जात ही, पानी बहाए के ना चाहिए खेते में बस। चला, उ तो देखा जाए बाद में, जब सींच उठे तो हम आए तो। मोर संगे पंपिया उसके हम बेच लेबे इनके। उसके तू। सही कहत है यार, हम तो कहते बेच ले यार, बढ़िया आप तोहार काम बन जाए। चला जा, जा, ना तो वहीं बेच लेबे। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार। और सत्यम भाई, हियाँ का करता है यार? देखात ना है का करता ही? हाँ? घास उचारता है। और का? हाँ यार, मरचो उरचो तो हाथ बढ़िया फरा है यार। तू टोनहा राम फिर लगाए दा टोना, आय? बक बे, टोना थोड़ी लगावत ही, जो एका बतावत ही, अच्छा फरा है मरचो उरचो, देखत नाहीं ने। जब जब तू हमरे खेते में आया, तब तो हमार खेत नाश भा है, फसल नाश भा है ओके। चुप रहा यार। तू यार छुआ जिन कहत ही ना। अरे यार, छुए से कुछ ना होई। हाँ, एक दाएं कहे रहे, हमार बैगन बोए रहे, बैगन सब सुलुग गरान है। तो हम पानी ज्यादा भर दे रहे, बतावत हा हमका। पानी नाहीं, सब भर दिन रहे है। आज फिर लगाए दिया, फिर अब एक चराई हम। जराओ नहीं, टमाटरो फरा है बे। तू यार कहती अब चला जाना हियाँ से। अरे यार चुप रहा, इतना गरमात काहे यार? तू यार जाबे कि नहीं जाबे, ये बताओ बस हमका। अच्छा, ये बताओ, हमका चटनी खाए का एक ये मरचवा और उ टमाटरवा दे देते यार। अबहीं दे देब, टोना लगाए दे आबे इसने। जा सारे, अगर हेमस खाबे ना तो जौन आटा पेटो झरे तो है, ना देबे तो जात ही। वो तो हम जनता ही है सारे, टोना लगा के जाता है। दिमाग खराब कर, मरचो नोच के रगड़ देब तो है मुँहना में। सारे टोना लगा के चला गए। कहो, ई का करता है? यार, टमाटर चाहत रहन, बताए तो यार, चटनी खाए का है यार। तू मनबे ना इस तरह, हैं? यार, दू ठे दइन दे का? अबे बतिये यार, तो कैसे दे दी? अरे यार, तो का बताई दे, हम पीस के खाए लेब चटनी यार, बहुत मन कहत है यार, तबे तोरे लगे गा रहे, हुआं से बिगड़ के बगा दे। तू हियाँ से निकल ले पहले, अब जितनी जल्दी हो सके, नहीं तब डंडा उठ जी। दे दे यार। तू हियाँ से चला जा बस, टोनहा राम। बिना लेहे जाब ना। कैसे ना जाबे, ऐसे कैसे ना जाबे? ना जाब हम। तोहार खेत आ? ना बाटे यार, दे दे तो यार। तू जा, नहीं तो हम बोलाउब मनई। का करी? निकल ले तू हियाँ से, निकल ले बस। या ये वाला दे दे यार। तू निकल ले बस हियाँ से, कहत ही ना। अरे यार, दे दे यार। तू यार हमरे खेतों में जबरदस्ती काहे करता है? बहुत मन कहत है यार। मन नहीं, तू जा यार बस, समझे कि नहीं? दे दे भैया यार। भाग पहले भाग। रहा दे हम सब आज तो। सारे नहीं के निघरघट होइ गया। हाँ।